छता पे चुप्पे से सुपड़िया खा ली, नहीं हमार बुढ़िया आई गई ना, बहुत हमका बोली। कहत है ऐसे कि रोज चुक जा, ऐसे कहत रहत है रोज सुपड़िया का हो जात, का हो जात है। एक आध दिन पकड़ पाए ना, बहुत हमका मारी, हमार गटइन दबा दी। खाई लेई जल्दी जल्दी यहीं बैठ के चुप्पे से, केउ देखात तो नहीं है, केउ ना दिखात है, जल्दी खाई लेई। देखी में का है, का नहीं। इतना कस के बुढ़िया बंद किहे है कि खोलता ही ना, ना बेका लागत है कतौ खोलवावे जाए के पड़ी। धन्य बूढ़ा, तू गजब यह, एक तो जैसे घेर डब्बा बंद किहे बाटे। खांसी आवती है। का करती हो बहिनी? का बहिनी, तू तो देख गऊ का, हम आए रहे सुपारी खाए। बतावा, हमारे घर देखाता है, हम सोचे कहाँ ही डोलची ओलची लेके तू जात या, हम चली छत। चुप रहा बहिनी, हम चुराए गए, हमार बुढ़िया बहुत बिगड़त है, सुपड़िया खाए ली तो। तो तू छते पे आए है, छते पे तो ऐसो कुल देखाई। नाही देखात ना, हम एक बार निहुरी निहुरी आए ही पे कि जान न पावे बुढ़िया। हम तो देखी अपने घर से देखात, हम तो जाई देखी। जा बहिनी, अब तू आई गऊ, अब इन्हें हुक देवे तो चुक जाए, तनी के सुपारी है एमे। हम ना खाब बहिनी मोरी, हम सुपारी ना खाई। तब का करे आऊ हो? अरे हम तो आए इनके साथ खाए, चलबू? हाँ चलब, रह जाता यही है, तनी खाली एक बीरा चलता है। हाँ सुपारी खाबू, साग खाबू तो सुपारी का करे खाबू? अरे तनी खाए ले, अब बुढ़ापा ही धरे यहाँ रच के, हमहू तनी ना साथ तू बहिनी मोरी बहिनी। हाँ, सुपारी में बहुत मन खात खाए बहुत के। अच्छी बात थोड़ी ना आवे तो कसे सुपारी ना खाई चाहिए। चुप रहा बहिनी, बोला जी भाई नंदिया आई जे, तो जान ला हमारे गटई दबाई दी, मरिन जाबे। सुपारी खाए का लाइन ना रहबे। एक तो ई गंधाए वाली तमाकू हमरे बूढ़ा बूढ़ा खात हिन, हमका इहे नहीं पसंद आवत। हम सोचे तू जनबू ना, केउ जनबे ना, चुप्पे खाए ली। अब अबे ले आवा तो देखे तो का हम कहे बहिनी कहाँ कहाँ निहुरे निहुरे जात यहाँ हुए हम सोचे है। चुप रहा तू बहिनी, बदनाम जिन करा, चुप रहा, खाए लेत ही। एक ठी खाए लेत ही, वहीं चलते ही साग खाए चलते ही। नंदिया हमार जिया पहाड़ कइ देत है। ई बरे छते पे आए हैं? ई छते पे आए ही, बूढ़ा हमरे गए हैं घास छोलने। हाँ। खाए ली जल्दी, चली सगवा खाए आई। भाई बंदव नाय होत है, पता नहीं कैसे बुढ़िया बंद कइ के गए। बाबू तो बुढ़िया वैसे अंदाज लगा ले। चुप रहा यार, जल्दी जल्दी खाए जाते धय आओ कि भाई देर लगाओ। हाँ। देखी माँ भौजैया आहै कहाँ, पता नहीं कहाँ गए है। जात ही देखत ना, रेस ढूंढत ही मिलत है ना, जात ही कहाँ बाटी। यह देखा सुपारी चापत यहाँ, हमरे माई झबिये नीचे हेरत यहाँ, हुआँ मिलत यह नहीं। सब जनी दू, एक जनी के और बटोर ली, सुपारी चापे आए बाटी सब जनी। ये बहनी, सब जनी काहे नेवतत यहाँ, हम तो सुपारियो नहीं खाए तो है। उतनी सुपारी चुक गए, वाह देखा, उतनी सुपारी चुक गए, दू ये नहीं, तोरे भौजी खाई, हम सुपारी ना खाई बिट्टी। कहीं तो कहे ना खाई, तो का करें, इनके लगा बैठी है। हमारे इनका पूछे के साग खाए चलबू? साग खा चलबू। ए नहीं, हाँ, घरे ना खाई के। और तू कहे भी ना का कहती, ये सब ए बिट्टी, छोड़ दे, छोड़ दे, अब ना खाबे सुपारी, हम ना खाबे। बताई, थोड़े जौन अटे खा, सीखे आ रहे बिट्टी। सीखे आ रहे हो तो कहे हुआ माई हेरत नहीं। अरे, अब ना खा बिट्टी, छोड़ दे, मोर बिट्टी, और छोड़ दे, हम सुपारी ना खाब आज से। हाँ, आज बस खाओ जी। हाँ, ना खाबे, ना खाबे। और का कहा दिया कि काम सीखे आए बाटे? अगर ब्यूटी पार्लर का होती सीखे, तो हमार मेकअप कर दू, तो हमका अच्छा लागत है, खाए के चाप के तू जाबू सरगे। सरग जवैया है एक चाप के। ये तो सरग चली जा बिट्टी खाए पे। नहीं तो कहाँ जाबू और यहीं रह जाबू का? अच्छा बैठा बिट्टी बैठा, तो बताओ जिन बैठा बताई, देखो बताई, बैठा। का बताई? बैठा था। एमे ना देखा ज्यादा ना खाए ही है, देखा थोड़े खाए, देखा, देखा, देखू। बहुत बोला है। अब एक त्योहार दिन, तमाकू 1 घंटा ओके ना, 1 घंटा में साग खाए चली आओ। चलो बहिनी, चलो। बहुत होशियार है। का करी, चला, अब बूढ़ा बूढ़ा उठाई दे, अब मुँह पारी जा। चला। बढ़िया, ऐसे नंदी सुहा सुहा चला, तू चल। अब ऐसे रुक जाई, चश्मा लो, हमारे दबाई दे। चला। ऐसे लेके जीते भाई, जीत ना पाए। चलो, चलो। नंदिया हमार बेहोश होइ गई है, चला जल्दी, तब तक का खाए चली आओ। अब देखो, बिरही बात केहू से पाँव पाँव जिन करू, नहीं तो बताइ दिया। हाँ। जल्दी आओ बहिनी, बोलिए। ठीक है, ज्यादा बोलबू ना तो वहीं तुहूँ के सुनाइ देबै। बहिनी जल्दी आओ, जल्दी आओ करती रहा तू। चला, चला, आओ चली साग खाए, नोनो मरचो। अब तो हाँ, अब तोरे घरे आई, तू लइ लिया। चुप रहा बहिनी, तोरे नोनो मरचा नहीं रोजी रहत है, अब हम चाहे नोन मरचा ले आई। अब भाई जान क्या भाई, मैं नंदी उठ जाई, 1 घंटा वो लागत बस ओका होश में आवे में। हाँ। रहुआ खा मोबाइल है, नोन मरचा हमारे ना लागे, तू हूँ गजब मनई है। चला, चला वैसे बिना सगवई के। अपने नंदिन के बिरही सुंघा दू, तू हमका केती होबू। क्यों नहीं होई हम, चला। हाँ, चला। चुप्पे। अब एक कौन? तू साग खा जल्दी आ। हाँ, आवा, आवा। तीनों जनी। अब का जानी बहिनी, चला देखा जाए। हाँ। आवा, ताला, केवाड़ा, सब बा। देख, चल आवा, तीन जनी हो जाबे, दुइये जनी रहे हैं। आवा, चली। जाना। हम का चली, मौत खाई आई सब। जाना, डांट खाई, सब चोक खाई। अब बिगड़ गए हो फिर। सगुआ तो बढ़िया देखाता है हो। हाँ, पुल्लानो है। मुला तनी तनी माटी चढ़ी है, ई है। हाँ, जौन बरसा रहा। आवा जल्दी खाइ लियो, तनी देख ले आरी बगली के वहात नाही। नहीं देखा तो कहीं नहीं। चला फिर बैठा खाई फिर जल्दी जल्दी। दूरी जिन जा, यहीं आवा बैठ जा। भाई खाइ लिया। हाँ। मिलत है नहीं साग ओग, अब मिलत ना। हाँ, जल्दी खाइ ले, बहुत गरियावत हिन। ए बहिनी, एक दाई हमहू दाई दू खवा दू, हमका सैरात नाही। हाँ। हाँ, हाँ। हमहू तो ना लेत है, लेकिन यहाँ खाए भरे के मुँह चली। बतावा। जल्दी जल्दी खाइ ले, जल्दी जल्दी। हमहू के कर दे दू, अबे हमका कहीं टोका बहे, तू सुंघाइ देब, सोई जाबू, अपने नंदिया सुंघाइ दे यहाँ बिरई। चुप रह तू बहिनी, गजब बेइज्जती की हुई है तोहार, सबके काम नहीं नीक लगत। अबहीं गाँव भरे में होइ जाए तो कितना बुराई हमार होई। अरे माई रे। ए बहिनी, बताओ जिन तो से। कवन भौजाई यही, एक इनके तनके दर्द अरे, नंदियन का बहुत गरियावत रही का। बहुत बिगड़त है। समझो तोका का बंद कइ के मारत है, तोहार नंद हो तो तोका पता लागत बहिन। अरे बहिनी। अबे बंद कइ 2-3 दिन मारिस है हमका, हाँ। खाए रही, खाए रही, देखा जाए। दे फिर नोनवा, नोनवा लेहे हुआ दे तो। दे, दे, दे जल्दी। खाई ली बहिनी मेरी, नोनो। लाओ, लाओ। ले, ले, ले। काव, काव पीसे हो? ई तो बड़ा स्वादिष्ट नोन देखात है तोहार। अच्छा है। ई तो जैसे सिंघाड़ा वाली चटनी बना डाले हैं। हाँ, सिंघाड़ा वाली चटनी है। हाँ। खा तो तनी देखा मत। मजा आवत है बहुत। खाए रहन। रखे रहो ना तो भाई भगबो कर। का भा? वाह। देखे रहू नहीं तो आवे ना। हे, हे, उ मेहररुआ बहुत लखत जाती है। वही क्या का? हमहू को लागत है। चुप रहा बहिनी, जंतु नहीं एको जनी, खा दौड़ी आवत हो। अरे सगुआ नहीं खा, खा ले जल्दी जल्दी। जल्दी खाए ले। अगर के देखा जाए जब एक जनी एकी भागे हो, तो एक जनी ओकी भागे हो। हाँ, ठीक है, चलो ठीक है। इकट्ठे ना भागे हो, जैसे जहन के पकड़ के आवे, वही के लागे, बाकी सबके ना लागे। हाँ, हम तो भाग ली बहुत तेज। हाँ। अब बहिनी देखो ना, तो नंदिया बतावे ना। नंदिया बेहोश करके आए ही। बेहोश करके आए। वो आए ना इतना जल्दी, हाँ। बहुत, बहुत खिसकता है। ए। खिसकता है तो कथा का चबात बाटू, लीले जा, लीले जा, लीले जा, और का? हम लीले जाइत है। बहुत बढ़िया, बढ़िया पिया दिया भाई। और लेकिन यो बा। हे। चल, बहुत महंगा बा। चुप रह तू बहिनी, अबहीं हम घर मारी जावे, ये तरह जिन करत जा। तोरे यहाँ का आई? हमार ना बाटे। अबहीं माँ वो नंदिया ओरहन पाए ना, तो वहीं हमार झोंटी धर के नचाए। अबे देखो तोरे आगे झोंटी पकड़े रही। अरे, तो तुझे ले जाओ ना, तुझे ले जाओ, हम दू जन अपन लेके चली गया भाई। तो कहिए जो ने लेके गए रहो, उनको सब एक सगुआ खाए, हम इनके कहत हूँ। तू कह दो, हम देखबे ना भाई, हमको का पता कब नहीं चली। हाँ, का अन्हर ही ना देखत है, तोरे लगे तो वही। इस तरह जिन करा, हमरे सतवा जिन चोरावा, फिर चोराऊ। अब हुआ जे बिगड़े लागे। अच्छा, तू सबे चलता है कि हम जाइए, बाबा चली। नहीं। हाँ। अबे, अबे खा लिया, अबे, अबे जन से तो पेट नहीं भरा बाटे, चनक साग खा। पेट और भर भी ना आए, वहीं जान ले बहुत तेज, वहीं, अब वहीं जाग जे ना बहुत बिगड़ी। अरे, इतनी जल्दी ना आई। 1 घंटा तो हो गया आई। अभी आई ना, खा ले जल्दी, वहीं नहीं कहा सगुआ। खिसकत है हमका। तनी पियरवा खा ले। पियरवा का बुकड़ी ही रे? अब चना सा खा, चना सा को ना मिले पियरवा, मिले पियरवा खा ले सारे को। चला खा लेते हैं। ना, का करी हम, का तो रही बिगड़ी है ये। हाँ? तो कम से कम पियरवा बन्नी निकले, पियरवा उचल ले। वो लेके रहो, कुछ ना सब्जी बनाई हो, करे तो। नहीं बहनी, कुछ ना लग जावे। हे देखा, हम एका सब न करबे, अब चली घरे, बस कहानी बंद करा। भैया? हाँ, खा लेन, चला। चला। अब जे जानी से देखो, हम तो खाते। तो अगर आओ देखो। ये, बहिनी, आज चली जाए, मेरे हाथ में रही, खड़े नहीं कि नहीं, आवा जल्दी खाइयो, हाँ, चला जा भैया, नहीं गड़ जाएंगे भैया, नहीं ये सुनी ना। चला, ये से देख ली। हाँ। चला। चला। अबे। खाली है, खिलेंगे। जल्दी जल्दी खा, जल्दी चला, यहाँ से लंपट। पकड़ी गऊ। वो हे बाबा, हाय गई वा। ना, ना, तनी दे दबू। ले नुनवा, जेका काम होए अपने किहाँ डाइल हो, खाना उना में कम ज्यादा होए तो। अरे बहनी, हम सब नहीं जुठारे, वो नुनवा डाले दे। चुप रह तू, काहे में खाए थूके ही का जुठारे ही? क्या नहीं बाटू? ये तो अच्छे से बंद कर दूँ, नहीं पकड़ जान देंगे। निकरा। अगर जान जाइए तो बिगड़ी जाए है। चबिया लेहे बाटू, तलवा का होइ गया हमन के? तलवा? हाँ। हमका लगा केहू चोराइ लिहिस का बहिनी? चुप रह तू बहिनी, अब हम ऐसे कह देते ही, यही चाबी तोहरे हम देखे हिये, ताला तोहिन धरे हो, बुल्या चला। लेकिन हम ताला ना धरे, ताला दे के तो चाबी लेके गए ही। चला अब नीक है, अब वहीं केवाड़ा बंद कर देते ही हम। जा बहिनी, बिगड़ी है बहिनी, चल। तू सब जने। दो। ये बहिनी, मुड़ी देखो, ये मुड़ी खराब है। ए, चुप रह तू, तोहार इतना का कहत ही, लब लब ही जी भागत रहत है। हम तो कहे तोड़ लेवे जा पन्ना बने थी। अब हम तो तू पन्ना बनत रहा, तू भाई जे कहे 2 लाख देबो का भाग चले गए, तो तोहार पन्ना खाब निकल गए। चला फिर। ना खावे। हाँ, चला खा जे। अब भाई देखिए ना, फिर ले। बस बैठे रहो। पी लिया, थोड़ा पियो पनिया। अब हमरे पीनी हुआ, जो सगवा खा रहे किरकत बा। हाँ, किरकत बा। हमरे मुंह में फंसा। सगवा लीले के रहन है, तू सबे जो ना चबात रहे हो का? का लीली? हम तो वैसे लीले जात रहे, धीरे धीरे लीले जात रहे। कैसे लीली बहिनी मोरी? डरात ही आज घर हम बहुत जाए बरे, हमार नंदी। ए, चला भैया, बहुत चाहटा बा भैया, एका एगो धोती वोती बटोर लिया पाए। वो तो हाथ भीग जाए एकदम। चुप रहा बहिनी, का करी, मारे यहाँ भर दे यहाँ। नरक में जिन घुसुरा ना। अरे, मारे यहाँ नरक के यहाँ, चुप रहा। एका हम बने के आऊ, आप उठा उठा लूगा। नरक कह दे हैं यहाँ, मारा। काहे धोतिया बहिनी मोरी अब गिरा दिया? अरे बहिनी, साफ ना रह, देखत कहीं भैंस वैंस बांधे बाटी। गोबर ओबर ना रहे तनिके। गाँव में खड़ंजा गोरू रहबे करत है। तो खड़ंजा गोरू। खड़ंजा बरे मनई आवत जात ही कि गोरू बांध देत ही। हाँ, का करे बहिनी, जगह कम है। चला, जगह कम। नंदियो न उठ गे हो, 1 घंटा से ज्यादा होइ गे, तोका सब कहत रहे, "आवा चली घरे, आवा चली घरे", सुनबे नहीं करता तू सबे। का करी, अब हम तो कहे ओकर समय लागे उठे। समय जा फिर अपने घरे, मैं नंदिया न जागी हो ना, ये भाई आज हमार गोड़हारी तोड़ डाई। हाँ बहिनी, जा तू जोना देखा, हम जात ही। हाँ, जात ही हम घरे। जा। हाँ। कहाँ गए रहू? कथुत ना बिट्टी, कहाँ गए रहे हैं? ई का लीन है? कुछ ना, का लीन ही? हथवा देखावा। अरे कुछ ना लीन ही। देखाबू? उनका आटा है। के का? नून मरचा लइ गरई गरई ओरहन करवावे, साग चापे गरई। कहाँ गए रहू सगवा चापे? बहाय दुहु तू। कहाँ गए रहू? उनके, ओ, पड़ोसिन लिया गए रही, उनके घर गए रही। पड़ोसिन के घिया ओरहन ना जाए, तोहरन घिया ओरहन आए, हमहिन के सुने के पड़त ओरहन। तू ना सुनबू ओरहन। अब ना जा बिट्टी एको दिन। ओरहन हो तो बउआ करे चाहे जा, चाहे जिन जा। ओरहनवा आए अब का करे? अ तू हमके का छतप का बा सुंघा दू, को बिट्टी देखा, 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 महका तो सुंघा दू, हम बेहोश होइ गए ही। बेहोश ना बिट्टी, तू कहो हमरे नींद ना आवत, यही से हम सुंघाई ही। हम तोसे पूछे तेरे का कर छतप बा, तो सुंघा, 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 हम बेहोश होइ गए ही। अरे तो कहा बगल दे कि नहीं, भौजी नहीं, हम छत पर से आवत रहे, हमको उठाए पानी, हमरे ऊपर पानी डाली ही। का करी हम? तू कौन माँ भौजाई हो? चला, अब जाए दे, अब जाते हैं। भौजाई मर जाए तब फुर्सत मिले। चला, हम जाते हैं घरे, जाते हैं। निकाल चल यहाँ, घरे जिन जाए, मुँह चला। कथा बरे बिट्टी, अब ना जाब सगवा खाए, अब साग खाए ना जाब। नहीं, जा तू खाए आवा साग, जा। और ना दूसरी लिए आलू, जौन तोर सखवा रही ही, जा बुलाए आवा। तो का सब कहे, आवा चला घरे, घरे सुनू नाही ना। हाँ बहिनी, जानत ना रहे तारा तार नंदी बा, इतना घर जाऊ अब देख ले, अब हमका बिगड़वाऊ घरे, अब हम बहुत बिगड़ हमका का पता कि तू तो, तुहिन तो कहू कि हम तो सुंघा के आई है, तो का करी? सुंघाई के आई? जल्दी। सुंघवावत गए ना, देखा, अच्छा इनका तूने बताया, वो उनका सुंघाई के आई, चला, चला, साग खाई, हैं? तू गरउ लिया, तू गरउ इनका सब लिया आवे ना। ए बिट्टी, हम बताए नाही केहू से, ये सब सपने में देखे होइहैं, हम ना बताए। अच्छा, दिन में सपन ना देखात। ए बिट्टी, ये सब बताई? देखे होइहैं। ये दुइ जनी जाती रही। हाँ। तो हमहू अगवा मिल गए। हाँ। तो हम कहे कि हे, कहाँ जाती हो? कहे बहिनी चलते चना साग खाए। तो हम कहे फिर हमहू चलते। तोहका कैसे पता है कि हमका सुंघाए रही ही? हैं? कैसे पता है तोहका कि हमका सुंघाए रही? अरे पड़ोसिन दुइ जनी चर्चा करे रही, तो हम कहे का वा हो? हाँ, तो इहे बताए बा, इहे बताई सबका। तो हमहू जान पाए है कि भैया कहीं हम अपन, ये कहीं कि अपने नंदी सुंघाई किया है, जाग न जाए। जा बहिनी मोरी, तू बहुत दुथनी बाटू। अरे बहिनी, का हम जानत रहे? और का, तू बहुत आग लगनी यहाँ तो, आज से तोका हम कबो न इहे कही थी, पड़ोसन के साथे रहे के ना चाहिए, ऐसे न होत है। अब एक साथे पहले मिलजुल के रहत ही, फिर ओकरे बाद ना तोका हटइहे, लाते से मार के भगइहे, ऐसे जरा एक लात दिए गिरू जाबू। एक हम ना जानत रहे, लेकिन हमका एक ना कही बताऊ जिन, ए अपने चर्चा करत रही, हम सुन गए हैं। आ तू आई के आग लगाए दू, अब बहुत नीक करू। अब गई जाती हैं। इही से मनई कहत ही मेहरारू पेटे बात ना पचत। हाँ, खाए कढ़ैया अढ़ैया खाए लेंगे, हजम कर लेंगे। मनई मसला कहत ही कुकुर पेटे घिउ ना पचत। सही आटे। हम कहत रहे बहिनी जिन बतावा, जिन बतावा, अब देखा हमार का हाल आज होत है। आज हमार घरे से निकारी हो जी। लेकिन अबे का बुढ़ीवा और खदाहा है। ए बिटिया, बताऊ जिन। काहे ना बताई? हमका काहे सुंघाई? हमहू के लिया चले के ना चना साग खाए। अरे बिट्टी, बता देबू त हमहू फिर पकड़ जाब, तोका कबो कौनी चीज बताऊ। तू चली जा बिट्टी, जा, चली जा खाए, हम कहाँ जाई? हमका तो जब अकेले रह जा, संजू ना डर लागे कि नहीं ना जाबे। लेकिन बिट्टी, अपने माई से जिन बताऊ। बताऊ। बता देबू फिर आज के बाद तोसे कौनो चीज बताऊ ना। जिन बताऊ तू ना, वैसे ना का बताऊ जाती खाए। मेन चीज बताऊबे ना, अब और का बताऊबू? हमका पता ही ना रही ही। ए बिट्टी, बिहान खाए जाब ना, तोका साग लेके आऊ, अब जिन बताऊ। ना ही, तू जिन ले आवा हमका साग, हमारे माई से नहीं नीक ना रहनी, बहुत पे माटी परी रही, खाए ना, एक दूसरे हम खाए दवाई सुंघाई ही, का ए बिट्टी सुना, हम खाए साग ना गए रहे ही, हमका लिया गए रहे, तू मनई लखे रहू, केहू आवे तो बताऊ। अच्छा, तू मनई लखे गए रहू हुआं। का करी अब हम? ए कहीं तू बैठी रहू, टुकुर टुकुर लखत रहू। हम लखत रहू। हम लखत रहे। तू नौकरानी है सबका। ए सगवा झूठ बोलती है, खाई। खाऊ हूँ। ए बिट्टी, हम सगवा खाए ना, सगवा लीले है। अरे आ मोरे माई, सगवा लील डाले बाटी, काहे हमने लीलू सगवा? खाए ना सकत रहू। बताई, पानी बरसा रहन भगवान ना, तो बालू पड़ी रही, खिसकत रहत, हम कहे लीले जाई। चबाई डावे के रहन, फिर जौन चीज पाऊ, उ गिरा होगा, लपस से मुँह में डाले, तू होगा, तो लील लेके रहने। हाँ, तो जब कूचत रहत, खिसकत रहत, हम लीले जात रहे। ए बिट्टी, हम सब तो कूच कूच खाए। ए, कैसे उनसे मनई ना वही? तो का करी मनई यही, ए बलुहरा क होइहैं, हम मटिहरा क रहे, इही से आटे हमका खिसकत रहे। अच्छा, तो खिसकत रहन है। हाँ। अब तू हुआं हमका दवाई सुंघा दू छते पे, हम बेहोश होइके चली गई, साग चाप के चली जाऊ, अब वहीं हमका तू अगर लील डालबू, हमका का होए, तू हमरे घर से तू सगवा सारा लील लू। हाँ बिट्टी, हम तो लील लीन। चला फिर, जा घरे। जात ही। भैया अरे से देखे रह जाए ना, तोहरे भौजी हरे होइहैं, तो पूरा अगर साग बोए रहबे, पूरा ओ पेड़े लील लीहैं, ओकरे बाद का कहत हिन, तो ओकर दवाई सुंघा दिहैं, लेकिन बच के रह जाया, अपन खेत ओत सब बचाए रह जाया। नमस्ते, बाय बाय, टाटा।